पहिले कुल बात छोड़ो, पहिले ई बताओ कि कल्हिया जब अम्मा कजुइया बदमवा भौजइयन के चोरिया हमरे लोग का दिहे रही खाए का, तो कैसे बड़की मोटकी भौजइया जानि ग हो? सरासर गलती तोहरे लोग का बाय, सरासर गलती। जब उन्हन के चोरी तोहरे लोग का दियत हई, एक पसर काजू बादाम हले खाइ लो बच्चा, तो तोहन का लुकवा चोरवा के नाहीं खाए के चाही? कवन मेर खाती हो, सबकी देख लेथी मन्नन। हम अम्मा है कुल मा सतर्क रहित है, जौन कुछ त दियत है चोरी लुका खाए का, हम जात है बाहरे निकल के खाइ लेत है, तनिको नाहीं जान पौती तीनों भौजइये। हई, ये दतुली का जाने वही एक देखे वही दच्ची का। वह बड़की भौजी खाली देख लिहे रही कजुइया खात, बदमवा खाइ लिहे रहन, हाली हाली कजुइया दाई आए परी। तै तो दतुली जीव जा रहे, जीव जा रहे, जीव। तै जतो आइ जाबे नैहरे, तो ठानि के साल भर रहबे। इन्हें रे दोनों दुइ दुइ तीन तीन महीना का ही, हऊ पाँचों मिली आए रही, सुखे के बेटवा के काजर वाजर लगाए के कुल चली गई। अभी तोर दिन ठेकान नाई है कि तहु चली जा। हे तो अम्मा महतारी होई कैसन कहत है, चली जाब तो झाँकब नाई नैहरे अब। रहा दतुला तू रहा, तुहे रहे करती नाई केउ रोकत है। दुइ दुइ चार चार महीना हमरे दोनों मिली है, चली जाबे तू रहा भी साल भर और ठानि कर रहो। बाकी तो जब कौनो चीज अम्मा देत ही चोरी लुका खाए का कि भौजइया ना जाने पावे, तो कैसे जान जाती रे कोई? कैसे जानी जाती? उटियरे रहती वही कनवा और कहे। दैन तारा खपड़ाहा, खपड़वई यस दांत निकारे तू, चोरी लुका नाई खाए पौती। आठ ठू लड़िकन लइके तू नैहरे चली आही। तुहैं चोरी लुका तनिक भर जो काजू बादाम दियत हई, कि लाओ दियई खाए, एकरे दूध बने कर लड़िका दूध पियत है। तो न जानी कौन मेरी खाती बा कि भौजाई लगे का तड़िया लेथी। हम तो लइके चली जाए थे पेड़वा बैठ के खाए ली था अमरुदवा के। हम कब्बो नाई ताड़ पाई मन के लोग। बताओ, अबहिन तलुक हमरे लोग खात रहन, केहू जान नाई पावत रहा कि इनका महतारी हो कुल इनके लोग का चोरी देथी। वही दिन एक पाकिट पार्ले बिस्कुट अम्मा दीस है और चोरवा खान, पूछ लो चाहे, तनिको तीनों भौजइया नाई जान पाए रही। हाँ, तो बिस्कुटवा तो हमहू चोरवा खान है, तो क्यों नाई देखा रहा? बताओ, हम महतारी होई, पतोहन के चोरी लुका तोहरे लोग का दइ देत है कि चार रोज का हमार बिटिया ही खाए पिए, भौजइयन के सहारिया ना रहे, तो तोहरे लोग कानी कानी मेर खाती पियत हो कि कुल देख लेती हैं। अरे, एतना ही नाई अम्मा, हौ जौन जुल्फैया भौजइया ही, ललकी गोरहरकी, सुनरकी। अरे अम्मा, अरे, ओकर पाँव भारी है रे, लड़िका है पेटम। जब मोटकी भौजइया जात कहिस कि काजू बादाम खात देखेन है दतुला का, तब जुल्फैया भौजइया जौन ललकनी बा, कहत ही, "हमरे पेट में लड़िका है, बूढ़ा हम नाई खवा सकत ही।" अब्बा मर्दे लगे फोन लगा के शिकायत करित है कि बिटियन का उठा उठा काजू बादाम खवावती है, और हमरे लड़िका है पेट में, हम नाई पूछती है, ना दियती है। हम तो ई गलती अब कब्बो नाई करब, जाब खेते खरियाने अचरा में खोस के वही खाइ लिया करब। माई लोग आहू सब नैहर कराए, ऐसा नैहर कई जात है, जौन बिटिया नैहरे आवती है, चोरी लुका महतारी कुछ देती है, तो भौजाई लोग जाने नाई पौती, हमरे घर के जुरते गोहार होइ जात है। अब अम्मा गोहार होई तो कहे, "नानी हमोक दो रुपया, नानी हमोक दो रुपया, हमोक खाबा है मूंगफली।" यह देखो, देखो, मुँह के लगे हरदम ढरका लगाए रहत है कर दतुली का लड़िका, मूंगफली खा के रुपया मांगत है। अरे मांगत है तो बदई देबा 10 रुपया चोरवाई का। ठाकुर कत्ती झूठा ना रयाल करो। कै महीना के लड़िका हरिया ललकी के? बताओ, हम सास होई, हम नाई जानी पाएन। अब अपने में देवरान जेठान जानी कहाई। नाई रे अम्मा, लाम नियर हंसी हंसी में हमहू सुनेन है। हंसी हंसी में नाई सुनी है, सही है। अबहीं शुरुआत है रे अम्मा। एक बिपत और परी, अब उनके लड़िका जब रही, तब देखे उनका नक्शा। अरे अम्मा, अब तो हमरे लड़िकन का और नाई जोड़िया अपने लड़िका का आगे। हर घड़ी ने पुल हुरे रहिया वनहु मुँह मा। हुरे रहिया तो दतुली तहु हुरे रहे, डराए ना। अच्छा, ई जौन दुधवा लइके ऊपर बैठी है बड़ेरिया पर तोरे लोग के सथवा, एका जल्दी जल्दी ढकोल लो सब है, नहीं तो कहूँ देख लिहा वनहन तो और करकस पसरिया। ही होई है कहूँ कोयली के लगे हर वहर। लाओ रे अम्मा, ही बटुलवे से ढकोल ली। हेका कहे रहन दतुली का कि गिलास लिए चलो, लइके नाई आए। एका तो जैसे कुछ सूझते नाई है सही, ओकरे नाई सूझत। अरे वही दखिनहा भौजी ठाढ़ रही, गिलास उलास हेरे लागी तो जान जाती कौनो बात है। नाई कौनो बात है तो भैया लोग जल्दी से ढकोल लियो। और हेका दतुली का एक पसर दूध ज्यादा दे दियो, ई पिया एकर लड़िका पियत है कर दूध है शायद। अरे अम्मा, अब का होई रे? अरे वो हरिया देख, भौजैया आवत ही तीनों। माई लोग, अरे माई लोग, तोहरे लोग से कहे रहन ढकोल लियो, नाई ढकोलियो दूध। अब जाओ बहाना मारो, हम कुछ नाई जानित है। और तीनों भल चल बाकुर भय रहती है दादा, दोपहरिया का सबके घर का मेहरारू बना खा के सूती जाती है, एन्हन चला करत ही दिना भर भौजैये। अरे अम्मा, यही वरिया आवत ही, हाँ, यही वरिया आवत ही, हाँ। हे, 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 सुन रही है, चुपाई मारी मारी यहीं बैठी रहो, बोलबे ना करो, ना चुड़िया उड़िया कोनो ना खनकायो, ना हिलो डोलो, ना पायल बजा, ना चुड़िया रिया। और ही अपने लड़कवा का दतुली रोक लिए, बोले ना, चुपाई मारे रहो यहीं। अब बकुल नीचे तोहर घूम के निकल जाइए। हे बोले ना लाला तहूँ कुछ, नहीं मम्मी जान जहे कि यहीं तोर मौसी औसी बैठी ही दूध दूध पियत ही चोरी। नाई बोलब मौसी, नाई बोलब मौसी, नाई जनिहे मम्मी। हाँ लाला, बोले ना, बोले ना। कहाँ पहुँची रे? हम तो मारे डर के वन्हन के वरिया वहरिया तकते नाई है। चुप रहो अम्मा, चुप रहो, चुप रहो, आई गई तीनों ही। हाय रे दादा, चुड़िया दाबे रहो, बाजे ना पावा सबके। आ रे ललकी, देख रही, आ झट से आ। हे आ जीजी, फोनमा तो भुलाई गन, कैसे बतुआबू? अरे लिहे हाई हम आपन फोन, ओका ललकी का आवे दो पहले। हे अम्मा, अरे कौनो लम्मा प्लान है रे भौजैयन का, कानी का फोनवा वोनवा कहत ही दखिनहा भौजी बड़की भौजी से। चुप रहो, चुप रहो, सुने दे अइया लोग का बतुआई हैं, कहाँ बतुआई हैं। चुड़ियावा दाबे रहे रे, चुड़ियावा दाबे रहे, बाजे ना पावे। दाबा है, तू चुप रहो। ए जिज्जी, यह नाई ठिकाई, चलो वही पेड़वा तरा वहीं से बतुआवा जाए, नहीं को सुन ली। हाँ जिज्जी, फुरे आ चली वही पेड़वा तरा, यह नाई ठीक है। अबै हो देखो हो, पेड़वा तरा दुई जनी कान के हो बैठी है, वहाँ कहाँ दादा बतुआ अतुआ लायक है। चल बाकुर रहा हो कुल, वहाँ केउ ना केउ हरदम आवा जावा करत है। देख चाहे दुई ठो मेहरारू है बकरी छगड़ी लइके। ए हगनुआ क माई हुआ। ई नाई हो ललका जिज्जी, हगनुआ क माई नाई हुआ? तो हगनुआ क माई हो तो उनके कान वान नाई है? अरे काहे नाई दादा, ललका जिज्जी तू तो जौन मेर टेढ़े बोल देलू ई। ए सुन रे सुन हो, देख, देखो भिड़िया बढ़ते जात है, हगनुआ क माई के लगा। देखत है, देख, यही से लाव लगाई के दुई टोक बतुआली छुट्टी। ओ जिज्जी, जो तोहर जैनिया नंदिया आए परी तब? देखा, देखा दखिनहिया का, जबानी में लगाम नाई रहत, भौजाई हो जहर का पियड़ ही जहरी बदरनवा। अत तो और दखिनहिया, अच्छा खासा मूड रहत है, नंदिन का नाव लेके तो दिमाग खराब कइ देत है। तनिको जो भुलाए का कोशिश करी थे रे ललकी कि नंदिया ना दिमकवा में हरदम नाचे, तो ई दखिनहिया होसवाई दिया करैली हरदम। हाँ, तो हमरे दिमगवा में खाली अकेला नाचे जिज्जी। हम तो सोची थे कि तनिक भर तोहरे लोग के मुँह पर नौवा लै लिया करी, जोने आधा आधा दिमगवा में नाचे हमरे। भतरा काटउ लोग, हमरे बिटियन का नाई सोचा चाहत ही कि बिटिया दिमागे में ना आवे, देखा तनी पतुरिया लोग। आवत रही अब भतारे लगे फोन लगाई है। अरे सुन्नर सुन्नर ही ना, गोरहर ही ना, दुलारी ही बहुत। जिज्जी कहूँ बतुआ को तो दादा बैठ के बतुआ ले ना, हरजैनिया लोग आए परी हैं। अच्छा है दखिनहा, तू ना बूढ़ा होइ जाओ, जैसे बूढ़ा हरदम गरियावा करैली हमरे लोग का, सबका घर भरे का गियर में लिहे रहैली। उल्टा सीधा ना कहो दादा, नंदी हुए, दुश्मन तो हुए हमरे लोग का, हम मानित है, दुश्मन से बढ़ी कहाई, बाकी तो उल्टा सीधा ना कहो भाई। उनके लोग का गरियावे जो जबान आपन खराब करे, जो हमरे लोग ना गरियाई। अ जिज्जी, बूढ़ा के गारी आवत है तो हमरे ना आवत है का? अपने बिटियन का गरियावे, हमरे लोग का काहे गरियावे नी? तो जाओ तू पकड़ लियो जबान और सुधार दो बूढ़ा का, वो गरियाई है, वो गरियावत आ ही हमरे लोग का, और सहत आहू तो सहाओ। हम नाई अब सहब, अब चाहे जौन हो, बहुत सहन इतना दिन तक, जोहलिक से डोला पर से उतरन तोहलिक सहता तो हई। खथे ललकी, नाई दखिनहा के समझ में आवत है। अरे बूढ़ा गरियावत ही है, तो गरिया के अपन जबान खराब करे, कोनो जरूरी है कि तोहरो लोग गरियावे लागो? अ जिज्जी, सबका संती कोइली वैसा आई गए बा, बनाई दी उनके लोग का जो कहियो का गरियाई। तो वह तो कही था जैसे को तैसा, आही कोइली, दे जवाब सबका। हाँ, जिज्जी, जैसे तू कह दियो, आही कोइली दे जवाब सबका। ओका केउ कुछ कहा था, तब उ जवाब दिए थी। हमरे तोहरे ओर से नाई जाई बूढ़ा उढ़ा का नंदिया नंदियन का गरियावे। बड़े दूर का चली ही, करिक्की होशियार बहुत ही। ए बहिनी, यही पंचायतिया करत रही जाबू, और आए पर ये कहूँ, कौनो ओर से अब बूढ़ा उढ़ा नंदिया वंदिया जो कहूँ गा होइए, डोली गा होइए, टहरे घूमे के जाने कहूँ गा हुआ, गप्पा सड़ाका लड़ावत हुए, तो बयाए पर ये तो बहिनी कहूँ कुछ नहीं बतुआए मिली, जौन प्लान बना बनाया आही कि चलो बतुआई ली फोने पर। आ लगाओ जिज्जी तू फोनवा, यहो दखिनहा बात बढ़ावा करिहे। देखे, देखे अम्मा, अरे फोन लगावे जात ही रे कहूँ। लगावे जात ही या लोग भतारिया लगे, भतारिया लगे। सुन अम्मा, सुन चुपाई मारी मारी आज। बोले ना रे कौनो। लगाओ, लगाओ हमारे जिज्जी, ना देर करो। अच्छा रुक जा, लगाई तो बोले ना कौनो। हेलो, हेलो, हेलो। हाँ, हमारे बहिनी। बोलिस त हमार अम्मा। हाँ अम्मा, नमस्ते। सुखी रहा पुतवा, और बता बच्चा, अच्छे हयू? हाँ अम्मा, हम अच्छे हई, आपन बता। हमारे जिज्जी, जरूरी बात करो, जरूरी। हाल चाल बादी मा लिहो, पहले जरूरी बतिया बताई दियो। तब और का जिज्जी, नहीं बूढ़ा नंदिया कुल फाटी परी है। एके हो बहिनी बगलिया बोलत है, ललकी दखिनहिया तोहरे देवरनिये हो का? हाँ अम्मा, ललकी दखिनहिया देवरनिये हुआ हमरे। अले रे दखिनहिया, बोल तनी भर अम्मा से, हमरे नमस्ते कहले, पूछत ही तो का ललकी का। हे बाऊ जिज्जी, तू और देर करबू, पहले जरूरी बात अम्मा से बताई दियो अपने, तब हमरे लोग बतुआ लिया बाय। देख अम्मा देख, अरे ई जुल्फैया ई सोचती बा हाली से जरूरी बतिया बताई दे, नाई केउ आए ना परे। हम तो जानी हरजैनी लोग भतारे के मोहानी भतारे से चुंगली करी है, हमरे बिटियन का हमार। भले कहो महतरिया लगा लगाई ही। अच्छा सही कहा थे, तो ललकी अम्मा से बतुआ ली पहले तब। हाँ, हेलो, हेलो, अम्मा, कहाँ चली गए? नेटकौर में अम्मा? हाँ बहिनी, नेटकौरवे में है पुतवा। और बताओ बहिनी मोटका, तोहरे पाँचों नंदिये आए रही कजरा लगावे, बच्चा उनके लोग गई? हाँ, हाँ अम्मा, वह पाँचों नंदिये बड़ी बड़ मनई हैं। जैसे आई यक्का हफ्ता के अंदर काजर आजर लगाए के सुखे भैया के लड़का के जुरते न है अपने अपने ससुरे चली गई। बकर तो शायद तीन जनी आही। अरे हमारे अम्मा, अरे जवन दतुला नंदिया हमारा नाई ही। हाँ, हाँ बहिनी, जानी थवन है, बड़ा बड़ा दतवा है। हाँ, हाँ, अम्मा, हाँ, बताए है पचासन दाई तो काहे नहीं तो जनबे। अरे जौन दतुला नंदिया होई, वही नरदहवा के बियाह मा आए रही रे अम्मा, तब से रही गई ही। अब अबही ललकी के कुछ खुशखबरी है, सोचत ही यहो का अगर बेटा वेटा हो जाई तो सौरी औरी लीप तो पाइब। अरे सुख्यो भैया के सौरी लीप काई तो पाई, वह चिरकावत बियाह ठना है, अब हमा पाई है, वो तो लुटनिया खाली लूटत ही आया है, लालचहिनी। अरे बाप, देखत है रे अम्मा, कैसे हम अपने महतारी से बेइज्जत करत ही। पुतवा काटो लोग। चुप रहो रे अम्मा, सुन पूरी बात पहले। ऐसा हमारा चुंगली करत होइहाँ आड़े आड़े भौजी लोग, मुँहा पर मीठ बोलैनी। जीजी, बतउतिउ नाई कि आवे वाली है नैहरे हमरे लोग। वो देख हरिया, कुल नैहरा सी गई, पतोहिए तो नैहरे चली गई हरिया। अब नरक होई, कहूँ तीनों ना चली जा दादा एक साथे। सुन रे अम्मा, सुन पहिले। हेलो, हेलो, अम्मा। हाँ पुतवा, बोला, सुनी था। अब की एक सांस में पूरी बात बताइ दिहो जिज्जी, तब कौनो और बात ठेनी हुमास्यो। ठीक है, ठीक है रे, चुप रहो, अच्छा कहे दे। हाँ, अम्मा। हाँ बहिनी। मारिया, मौका निकाल के भाईवा का भेज दे, आई कल है चला हम, और ललकी दखिनहियो जइहैं, इन्हनो अपने अपने भाई का बोलावत है फोने पर। तीन के तीनों मिली घर छोड़ देब ना अम्मा, तब मजा आई रे, कसरिया निकल जाई। नंदियन में बहिनिया बहिनिया में नाई जमा झगड़ा होल करत है हरदम। अरे बनावे खाए बिना मर जइहैं कुल। अरे तो बहिनी जौन कोइली पतोहिया तोहरे लोग का लगे आही, उ नाई बनाई चनाई जब चली अइबो सब है। अरे, अरे अम्मा, अरे दादा, उ ओकरे किनारे नाई लगी है, इनके लोग झाड़ देती तुरंत है। अच्छा बहिनी तो बतायो कहिया भेज देबा तोहरे भैया का? लाओ जीजी लाओ, अब दियो अम्मा से बतवा ली थोड़े तोहरे। हले ले, ऐसा हंडिया फ्री करे है, यही बोल। हेलो, हेलो, अम्मा। हाँ बहिनी दखिनहा। अरे बोला बहिनी, ठीक है? लड़किया बाले तोहरे मर्दू अच्छे हैं? हाँ, हाँ, अम्मा, सब अच्छे हैं। यह नंदिये भूजे डरत ही, तो हमहू और ललका जीजी, बड़की जीजी, सब पिलान बनाएन मिलके कि आओ चली नैहरिया, करत करत ऐसे मरी जाए, कसर निकल जाई। नीक करी बहिनी, नीक करी। नंदी वंदी कचवा में तो ऐसे नैहरे भौजाइन का चुप्पे से भाग आवा चाहे, कुछ दिन का डोली आवा करो। हाँ अम्मा, तब का। लिया जा ललका जीजी से बात कर लिया जा अम्मा। ललका जीजी, तनी भर बड़की जीजी के अम्मा से दुई झोंक तुहू बतुआ लियो। पहिले तू आओ यहरिया। कतैया टिया कई कहीं बोल ललकी, हंडिया फ्री करे है, यहीं तहू बोल। हेलो, हेलो, हेलो। हाँ बहिनी ललका। हाँ अम्मा, नमस्ते। जिया सुखी रहो पुतवा, देवरान जेठानी माई से बना रहे, तीनों जनी सुमति से रहो। या जीजी, अब काट दियो, लागत है तहार अम्मा थकी गई। तोहरे लोग से बोलत रही तो बड़ा फासट बोलत रही, जल्दी जल्दी, हमसे बड़ा अस्थिर बोलत ही। अच्छा रुक जा, पूछी अम्मा से केन बाहर भीतर जाबे हो लाग हुए। हेलो, हेलो, अम्मा। हाँ बहिनी मटका। हाँ अम्मा, ललकी तनिका कह दी कि पहिले जल्दी जल्दी सबसे बोलत रही, और तो के हम जब फोन में बोलन तो बड़ा अस्थिर बोलत ही। का भरे अम्मा, कहूँ जल्दी में है ता का? नहीं बहिनी, आज पेटवा मड़ुअरत है, 2-3 बाजी गन संडास लाग है। हे तो जा अम्मा जा, जा तो रोक ना, रोके वाला चीजों कुल नाई हो रे, तबीयत खराब हो जाई, गैस बन जाई। अम्मा जाने रहे, भैया का भेज दे, निकल आई हमरे लोग। हाँ, हाँ बहिनी, भेज देबा, काटो। अच्छा अम्मा नमस्ते। जिया सुखी रहा हमारा पुतवा, खाओ पियो मटाओ। हेलो, तुम्हारो नमस्ते कल एक साथे रे। अम्मा नमस्ते। सुखी रहा बहिनी दोनों जनी। अरे दादा रे, अब जरा हल्लुक होइ गए ललकी दखिनहिया, अपने अम्मा से दुई झोंक बतुआई लिहन। अरे हमारे जीजी, हमहू भले महतारी तौ महतारी, तोहरे महतारी हुआ जीजी, बकर तो बतुआई लिहन तो हमारो जियरा हल्लुक होइगा हमारा जीजी। जीजी हमारा। ए, आए, अब भाग चल रे, इकट्ठा ना रहो। अब जोहली भाई लोग आने ना आई जाए, तोहली एकदम इकट्ठा तीनों मिली ना रहा करो, ना ये कहिए पिलान बना बना भाई बड़ा बड़ा नैहरे चली गई। फुराई कहू जीजी, चलो दादा। चल रे दखिनहिया, चलो। आओ लपकिया झट्ट से जीजी। हाँ, हाँ, आई था। जानत हो जीजी, अरे हमरे लोग चली जाबी तो कोयली से देखो कितने नीक से इनके लोग रही हैं। जानत ही कोयली बनाई दी। अरे चलो होई, जौन होई तौन देखा जाए, हमरे लोग निकराओ यहाँ से, अपन निबाहिया जैसन निबाह होई सब है। आओ जीजी। हाँ, हाँ, चलो। देखे रे अम्मा, देखे कितने पानी में हई भौजइये। अब बताओ, अब का होई? का होई का? एक जनी माजे, एक जनी धोए, एक जनी मसाला पीसे, एक जनी तरकारी काटे, और का करबू? कोयली अकेला थोड़ा करी, उ जौन मेरा भुआ भुआ चिल्लाई गांव भर तमाशा देखी है, यही बेइज्जत कई दी। जौन तोपा ढाका रहत रहा, कुल कुल उकली बुकली तोहरे लोग का नेवती कोयली। अगर वकरे जिम्मा घर छोड़ के अन्हन जाती है, तो जान लो कोयली के साथे तोहरे लोग का बसर नाई है। उ एतना सनकही फुहरी बाय, जोर जोर चिल्लाई गांव भर सुनी है, जानबूझ के बेइज्जत करी। हम तो बाऊ बोलाए के अपने दुल्हा के चली जाइत है, हम नाई बना खवा पाइब के हो का, थोड़े परिवार के हमार आदत है, हमरे थोड़े परिवार हैं वहाँ। अरे हमार अइया लोग, तोहरे लोग बिटिया हो कि ना सब है दुश्मन, भौजइये चली जाती अपने नैहरे, तो महतारी कैसे बूढ़े जो अब छोड़ी जाबू, बनाओ खाओ चलो अब, और रहो, हमार के देखी? हाँ, है दतुला देखी है। कि ये दादा हम कैसे देखब हो, आठ आठ लड़के हैं छोट छोट खेची पेची, अन्हन का संभारब की भंडारा नेउधब। यही नाते कही थे कि भौजाइन के साथे जब तनिक भर काम धाम करे चले तो हाथ बटाई दियो, हाथ बटाओ सब है मिलके तो ना करकच हुए। जीव कचाए के तो जाती हवन हु लोग नैहरे। तो आखिर के नाई करावत है, के नाई करावत है? अब उनके लोग चाहे कि नंदिये हरदम डटी रहे करावे साथे, मन पर का तो उन्हों लोग पाही, तब माही। ले ले जाओ, जौन बटुला में दूध लाला बैठी रहू माई लोग, ओका ढकुआ ले लो, पी लियो, और ले जाओ गुदरी छौंक ला रहू, हम्मा खुश करा करती आज। ले जाओ, ओका नादा में डार दियो, गाय गोरू खाई ले। ले जाओ, हमरे वैसा टेंशन होई गए, काव कही काव ना कही, गजबे होई गए। सुन, सुन रिया अम्मा, हे दीदी, तोहनो सुन, जानत है, अरे एक ठो बहुत बढ़िया प्लान सूझा हमरे। चला उतर उतरी ना, और तीनों भौजइयन से कह दी कि अपने ससुरे मा खूब नीक कट्ठू डिश बनावे सीखे रहन, खाए वाला चीज हुए। लाओ भौजी लोग, आज हम बनाई, तोहरे लोग खाओ, बहुत नीक बनत है। अब देखे भौजइया आज खुश होइ जइहैं और जनिहैं ई कि अब छोटको नंदियो दुइ चार रोज बना खवइहैं, अरे प्लानवा कैंसिल कर दिए चाहे देख लिहे। तो चल रे, चल हमहू लपटिया कराई लेबै, काहे से थोर बहुत मिलके करा जाई तो नीक रही, और जब तो भौजइया चली जइहैं तो रोज बड़े भिनही उठ उठ बर्तन हमरे लोग का माजे का रही, का जाने लियो। चल, चल, चल उतर, चल अपन गुन लगा, देखी तोर गुन काम करत है। छोटकी बड़ी दिमागी ही। चल, चल।